मोटकी, कई तारीख है आज? कहिया से चालू बाय नवरतमवा? अरे अम्मा, आज 12 तारीख ही तौ आय। नहीं बड़की जिज्जी, 12 तारीख ही ना आय आज, आज 13 तारीख ही आय, 13। हाँ अम्मा, हाँ, 13 तारीख ही आय, 13 के। मने नवरतमवा अम्मा 15 तारीख से चालू बाय, बिहान नाय परौं से। अच्छा, मने बिहान नाय परौं से चालू रहे, मने परौं परुआ रहे। हाँ अम्मा, हाँ। अरे हाली आइ गवा नवरतमवा, पता ही ना चली। अरे अम्मा, देखत जाए ऐसे ऐसे नवरतमवा आइ जा, फिर करवा चौथिया आइ जाए, फिर दीपावलिया आइ जाए, ऐसे ऐसे सब नक्शा चला जाए हाली हाल। अच्छा, या बनवारी, बनवरिया, या बनवरिया। का बाय माई? अरे बनवरिया, कल तो कहती है, दौड़ चला जा बजरिया, जाइके बढ़िया ताजी ताजी मछरी ले आव तो 5 किलो। हाँ? जा हो अम्मा, बिहान ना परस नवरातम चालू बा, अम्मा तू मछरी मंगावती है, मछरी, मछरी खवई आया है अम्मा। अरे मोटकी, यही ताई तो कहती है। अरे अबहीं बिहान ना परस से चालू बा नवरातमवा ना, तो मौका बा एक दुई रोज भरे का। अरे यार, जाए ला आवे बनवरिया, 5 किलो मछरिया है, बने के खाए लियावा जाए। अरे बाद कहाँ खाइन का मिले 10-15 रोज, हाँ? जान लिया 10-15 रोज बाद ही मिले मुर्गा मछरी खाए का। अरे बूढ़ा, उ तो ठीक है बाय, 10-15 रोज बाद मिले खाए का। मुला बूढ़ा, अबहीं कैसे? ए बनवरिया, अरे उठती काहे नाय? दौड़ ले आवा बजरिया से मछरिया, हाँ, ताजी ताजी बढ़िया जिंदी मछरी लाया। यासी ले लिहा, नहीं तो उहे ले लिहा पढ़िनवा, हाँ, नहीं तो ले लिहा मंगुर। यहाँ मछरी लिहा, बड़ा रही महका। यार माई, तहूँ एकदम वलरा भारू के है, हाँ। खेते से आया हूँ, वहीं के कहे लावतिन जी, वलर के आराम करी, तो दोपहरिया में मार तू कोचा कोचा लगाए है, दोपहरिया में का जानी कवन बाजार जोरानी बाय तू है। ए बनवरिया, तो जानते ना, अब देर में जाबे तो होइ जाए भीड़ बहुत मछरिया वाली दुकानिया पे, जाना। हाँ हो बहिनी, अब आखिरी दिन हुआ है आज बिहान, ओकरे बाद नवरातम भर मनई मछरी मुर्गा खाबे नाहीं करत है, तो बहिनी मछरी मंडिया में बहुत भीड़ लागे आज बिहान के दिना। दौड़ बनवरिया दौड़, ले आव सौकेरे बनावा जाए बढ़िया गरम मसाला पीस के खावा जाए। आहो दाई, देखत यहाँ बहिनी हमरे बूढ़ा के, एनहू का पेट हुए बहिनी कि हुए कूड़ा। बताओ, एतना लबलबही जीभ बहिनी, एतना लबलबही जीभ। बतावा, दुर्गा पूजा आवे वाला बा, नवरातम आवे वाला बा, दुर्गा मैया आवे वाली हैं बहिनी। ये हमरे बूढ़ी मछरी खवासी है, मछरी। ए, उठती काहे ना बनवरिया? तोर तो जरा वही मोबाइलवा में रहत बा, मोबाइलवा छोड़ के फेंक दियब है। ना के जाए लाए आवे। देखा बूढ़ा, मुर्गा मछरी अबहीं आए ना घरे में, जानी कि नाई? अब एक महीना बाद आए मुर्गा मछरी घरे में, हाँ, नवरातम वरातम खतम होइ जाए, वही लागे फिर मुर्गा मछरी बने। का हो बहिनी, एक महीना मुर्गा मछरी ना खाए तो मनई मरी जाए का? का हो बहिनी, दुर्गा पूजा आवे वाला बा, मनई पूजा पाठ करत है, साफ सफाई करत है, घर दुआर के आरी बगल के खूब बढ़िया से माता जी के स्वागत करत है। ये हमरे बूढ़ा हैं, इनका मछरी चाही, मछरी। अरे तो मोटका, नहीं के दुर्गा मैया आए जइहें, नवरतमा चालू होइ जाए तो कहाँ खाए का मिले रे मोटकी? अरे तो बूढ़ा, 9 रोज 10 रोज ना खाबू, 20 रोज ना खाबू मुर्गा मछरी, तो मरी जाबू का? अरे मोटकऊ, बहुत ज्यादा प्रवचन ना सुनावा हमें, हमें ज्यादा ज्ञान ना दिया, जानिउ कि नाय मोटकऊ। तमवा अबहीं बिहान नाय परम से चालू बा, जानिउ मोटकऊ। परुआ लागे परसों, अबहीं आज भरे का मौका बा, बिहान भरे का। जवन खाए के होए तवन खाए लिए। हम तो मंगाउब मोटका, मंगाउब। मंगावा चाहे ना मंगावा बूढ़ा, हम तो बनौबे ना करबै। हाँ, मुर्गा मछरी मंगाउबू तो हम बनौबे ना करब, खबाबै। हमहू ना बनाउब अम्मा मुर्गा मछरी, हाँ, यही दुर्गा पूजा में जानी अम्मा, पाप नाई लूटे का बाई। माई लोग तोहरे दुई जनी ना बनाउबू तो का हमरे हाथ गोड़ नाई ना, हाथ गोड़ नाई देहे हैं भगवान हमका, बनाई लियब हम, बनाई के खाई लियब। ए हो बहिनी, मंगाई लिया 5 किलो, बनाई लिया बढ़िया गरम मसाला तड़का मार के, हमहू बनवरिया खाब दुई तीन चार टाइम। जब यहाँ ले खाबे करब बहिनी, ओकरे बाद परम से नवरातन चालू रहे, भगवती माई का धारे वारे दिए के रहे बहिनी, तब थोड़ा खाबे। अबहीं एक दिन दुई दिन मौका बाय खाए का, तब खाई ली। हाँ हो बहिनी, का करी, अब शुरुए से बहिनी खाए आए है मुर्गा मछरी, हाँ, तब फिर हमसे रहा ना जात बहिनी, जियरा नाई मानत है, मुर्गा मछरी में जियरा लाग रहत है। हाँ। ये लखा बूढ़ा, मुर्गा मछरी जो मंगाइउ, तो घरे में बनाए ना भीतर में, का हम बताइ दी थी, जानी अम्मा कि नाई? वही घरे से बहिरे चूल्हा धई के बनाई लिहु, ओकरे बाद बढ़िया से सैंत वैंत के सफा कई दिहु। तो चला मोटका, अब हमें बहुत ढेर अकिल ना बतावा, हाँ। अरे उहे जवन कहा बा, 90 चूहा खाई के बिलारी भई भगतिन। निहारी तोहार बा मोटका। अरे बनवरिया, बताइ दे, अब ते जाबी बजरिया मछरिया लावे कि हमहीं जाई? बताइ दे सोझ है सोझ, हमहीं चली जाई कौनी खान, गोड़ वोड़ तो पिरात है, चली जाब कौनी खान से होता से होता लै आउब। कब से तेल लगावत है दहिजरक नाती का, उठत नाई है खटिया पर से। अच्छा जात है रे माई, जात है, लै आउब, कौन मछरी लाउब बताओ। बढ़िया बड़रई वाली मछरी लिहा, चाहे मंगुर लै लिहा, चाहे परियासी, चाहे लै लिहा पढ़िनवा, मुला बड़रई महके लिहा, हाँ। और जिंदी परियासी मिले तो जिंदी परियासी लै लिहा, और तैली लैके आवा। हमहीं का बनावे के बा, सौकेरे बनाई ली ताकि काट धोई के। नानी लोग तो बनइहैं ना। अच्छा ठीक बा अम्मा, ठीक बा। दउ झोरवा लै आओ अम्मा, जाई लै आई। बड़ी नीक लागई हो, बड़ी नीक लागई मछरिया हे बहिनी, बड़ी नीक लागई गिरैया हे बहिनी, बड़ी नीक लागई सेहरिया हे बहिनी, बड़ी नीक लागई मछरिया हे बहिनी, बड़ी नीक लागई, बड़ी नीक लागई हो, बड़ी नीक लागई पढ़िनवा हे बहिनी, बड़ी नीक लागई मछरिया हे बहिनी, बड़ी नीक लागई। बनाई लिहे हो बहिनी मछरी भात और गरमाई गरम रोटी। हाँ, बनाई के तैयार कइ लिहे, बस खाई खाई के बाय। ए बहिनी हे, ए या देखा तंची के जवन बा झिनई मछरिया पाई गवा रहा बनवरिया, उहो लै आई बाटे। खुआ सेहरी, गिरई, मलगा, सलगा सब यही में हई बहिनी, धवई ववई, का जनी काव काव। बहिनी हमार बनवरिया जानत है ना कि हमरे अम्मा कैसे मछरिया पसंद बाय, यही तै बजरिया में देखिस त लै आए बाय। बड़रई मछरिया त बनाई ले है बढ़िया तरीदार, अभी छोटई बा त बहिनी एका भूज भाज के बनाउब चोखा संझा के, वका खाब फिर। बनवरिया, अरे या बनवरिया, खबवा तैयार बा, आओ खाई ले। बनवरिया, या बनवरिया, आई कहाँ चला गए घूमे टहरे हैं, एनहू पता नाई ना। होए बहिनी, अरे भूख के लाग बा, बनाए है बहिनी, चलत ही गरमे गरम खाब। बनवारी जब अइहैं तब अपन खाबे करिहैं परसी के। कैसा बढ़िया महकत बा मछरिया, बड़ी बढ़िया बनी बा हो बहिनी, फुरे। यहाँ तेल मसाला अलहौले डार के बनाए है बहिनी, हाँ। अरे हमहीं का अकेले खाए के रहा, हमका बनवरिया का, हाँ। ढेर मनई खाइन के ना रहा बहिनी, यही तय खूब बढ़िया ढेर के अलहौले तेल मसाला डार के बढ़िया चटपटे बनाए है चटकोरे। देखती है रे ललकी दखिनही, देखती है बूढ़न चौका। हाँ बड़की जीजी, देखती है ई बूढ़ा के, देखती है। बड़ी चटुअरी है ई बूढ़ा को हो बड़की जीजी। चटुअरी है तब है त नौरता मावा आवे वाला बा, खाती है मछरी बूढ़ा। बड़की जीजी चिंता ना करा, दुर्गा माई सराप दइहैं ना, इनके जिभियो कट जाए बूढ़ा के, हाँ। फिर खइहैं, चटुअरी बनिहैं फिर। अरे मोरी बहिनी, देखतिया हो बहिनी, खाना परसी के लइके बैठ गयो, पानी लउबे न किहो। अबे गटई फटई मटकई लागई त हो बहिनी, जाई पहिले पनिया लै आई, नलकवा पर से भरी लाई, बम्बवा पर से एक दुई लोटा, हाँ, तबही लागे खाई। ओ बड़की जीजी, वस त बूढ़ा टूढ़ा के बहुत पंडिताई आवत है, कहिया भीतरा में बनावा खाना, बढ़िया से साफ सैंत वैंत के खाना बनावा है, खाना बहिरे न लई जा, खाना अंदरे में रहे के चाही घरे के। हम मछरिया के ताई नाई बूढ़ा के पंडिताई आए, बहरवई चूल्हा बारी दिही, यही खुले में एकदम बहरवई बैठ के बनाई बूढ़ा, और बैठ के खाती है, तब इनके भूत भयानी ना आए। हाँ, अब कहाँ चली गए इनके पंडितैया बूढ़ा टूढ़ा के? बहरवा जवन खाना बनाई के खाई जाती हैं। अरे ललकी दखिनही, बूढ़ा के जानती ना, बहुत चालबाजी हैं। मछरिया के ताई कौनो पंडिताई ना आए हैं, मछरी बनाए हैं ना। बहुत डरामेबाजी बा बुढ़िया, जानी हो बहिनी। अरे या बड़की जीजी, अरे जीजी देखा कुकुरा आवत बा, कुकुरा मछरिया के वरिया। अरे मोरी मैया, कुकुरा त हैया काटा बा, जुठार दे मछरिया बूढ़ा के। ये जुठारे दिया बड़की जीजी, जुठारे दिया, हाँ, भले ना खाई पावे बुढ़िया। अरे मोरी मैया, बूढ़ा तारा मेहनत से बनाए हई, जुठार दे कुकुरा, सब बेकार होई जाए, खाए को ना पाई है। ए बड़की जीजी, बहुत ज्यादा ढेर सोचा ना तू, हैं? बतावा नवराता में केहू मछरी खात है, मुर्गा मछरी? हैं, बूढ़ा का नहीं के। चुपाई मारे रहतू बड़की जीजी, चुपाई मारे रहतू, आवे दिया है, आवे दिया, बा मजा आया है जीजी। आ, खाइस कुकुरा, खाइस, खाइस। हाँ, ही रे भैया, का देखा, हैया काटे कुकुरा का। हमार मछरिया जुठार दीस। धट, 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 उसने गाड़ी, धट, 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 धट। या कटाऊ नहीं के उछिन्नी गाड़ू। अतरा मेहनत से बनायो मछरी बाजारी से मंगाई के। आए जुठारी के चले देहे। मछरियो ना खाए के मिले, अतरा मेहनत से बनाए रहे हुए।